सबेर होइगा, पता नहीं पतोहिया अबे उठी कि नहीं उठी। सासू अम्मा, का बनाए लई? अरे पतोहिया, बनाए ले, तोरी पहली रसोई के रसम आए। अब नई नवेली दुलहिन है, ई घर के पतोहिया है, त कुछ ऐसा बना बढ़िया कि जौने सबका पसंदौ आ जाए, अपन नेग अचार सब दिए भाई घरे भरी। तोर चचेरी चचिया सास होरी अइहैं, चचिया ससुर होरी अइहैं घरे, तो कुछ अच्छा सा बनाए ले। अच्छा, अच्छा सासू अम्मा। सासू अम्मा, हम सोचित रहन कि खीर बनाए लेइत, साथे पूड़ी बनाए ले, अब मीठा का मीठा होइ जाई और खीर पूड़ी होइ जाई, अपन सब जने खाई ले, नाश्ता होइ जाई। हाँ, जा बनाए ले जा खीर पूड़ी, जा। ठीक है सासू अम्मा, हम जाइत बनाई चाय। हाँ बिटिया, कहाँ गई रहे? अरे अम्मा, गयन रहा चाची, उनका हम कहन कल संझक बताए रहे, तो हम कहन बोलउवा तो दे आई भौजी का, आज पहली रसोई के रसम है, अपन अइहैं सब जने खइहैं आई। अच्छा, का बनाए रही भौजी आज? तोहारी भौजी से कहन कि मीठे में कुछ बनाए ली, अपन चचिया ससुर होरी अइहैं तोरी। तब कहत रही कि खीर बनाए ले मीठे में, आ पूड़ी बनाए ले, अपन सबका नाश्ता होइ जाई खीर पूड़ी खाए के, आ मीठा का मीठा होइ जाई। हाँ, हाँ, बताओ भैया, अब देख लिया अम्मा, हमरे घर परिवार में यहाँ सबका हमरे हाथे के बनाई खीर बहुत पसंद आवत है। अब आज भौजी के बारी, अब देखी भौजी कई बीते बनौती हैं। हमरे परिवार में घर में पूरे खाना दाना हमहिन के हाथे का सबको खात, पूरा घर परिवार, चाहे सब्जी हुए, चाहे हलवा हुए, चाहे खीर हुए, चाहे सेवई हुए, चाहे जौन त्योहार हुए, हमहिन का सब केहू बोलावत है। इतना हमरे हाथे में यहाँ अन्नपूर्णा माई बसी हैं जैसे कि काहे में यहाँ कुछ मसाला न डारो, तबहिउ ना हमरे हाथे का बड़ा नीक लागत, बड़ा टेस्टी लागत है। हाँ, हाँ बिटिया, बताओ भैया, माँ बिटिया इतना प्यारा, इतना बढ़िया बनाई लिया था, रसोई के जिम्मेदारी संभाल लिया था, घर परिवार में त्योहार में यहाँ कुछ हुआ तो संभरवाई लिया था। हमरे जौन है बिटिया के हाथे में साक्षात अन्नपूर्णा माई तो है ही है, इतना स्वादिष्ट खाना हमारी बिटिया बनाई लिया था। कहूँ ससुरे जइहो तो हमरे बिटिया कहिया बखाने बखान होई। आज देख ले तो माँ पतोहिया कहिया हाथे में अन्नपूर्णा माई बसी हैं कि भाई हमरी जैसे निकरे तब तो ठीक रहे, कहीं नहीं अम्मा? अरे देखा सुने में तो स्वभाव तो ठीक लागत तोरी भौजाई कहिया। अब देखा आज सब जने खाए पिए, पहिल दिन पहिल रसोई आए तो देखो का बतावत को का कहत। अरे बड़का, ओ बड़का। ई देखा चाची आई गई। आ छोटका खटिया बैठा हुआ। अरे हम कहा कि जौन है कि जाई नहीं तो पता चले हम पछाई रही जाई, पतोहिया बनाए के सबका खवाई दिए। यही खातिर तो बलौआ भेजा है। आओ छोटकाऊ कहाँ, उनहू चली अउती। चाचा का हम कही आना, चाचा खेते में रहे, तो हम कहन चाचा चले आए घर काती, आज हम भौजी पहिल दिन का खाना बनाई, सब जने खाई पी लिया हुआ, जौन नेग चार बनत हुए अपन दई दियो। तबहिने तो माँ भौजी कही कि इनके घर परिवार में तने लोग है, तबहिने तो नैहरे में बताई जाए। हाँ, हमारी पिंकी बिटिया बहुत जानत हर चीज। आओ पिंकी बिटिया, तोरे हाथे में तो जादू, साक्षात अन्नपूर्णा माई बसी है। अब देख तोर भौजी का कई बीत कारनामा रहत, खाना दाना कई बीत बनावत, आज से पता चल जाई, एक बार में मनई नजर में भाँपि लियात। यही से तो चाची बोलावा है सबका कि आखिर घर परिवार खाई तबहिन तो मनई जानी। अरे पिंकीवा, नाश्ता पानी बनिगा कि नहीं? अरे भैया, आज हम काहे बनाई? आज तो भौजी के पहली रसम आए रसोई की, आज भौजी बनाई कि हम बनउबई? बैठा हियाँ, भौजी अब खीर पूड़ी बनाई के लावत होई। अच्छे, आज खीर पूड़ी बनी नाश्ता में। अरे भैया, खीर पूड़ी ना बनी, का चाह पकौड़ी बनाई सबेरे सबेरे आज? आय, वही का आज मीठा बनावे का तो खीर बनउबई करी, पकौड़ी थोड़े बनाए के धर दई। नमकीन करू से शुरुआत करी तो जिंदगी भर करुआनी रही, फिर ई घर का खातिन वह। असमा मीठे से शुरुआत करी तो मिठवानी रही कम से कम। हाँ, यह तो बात चाची सही कहे। चल अच्छा, हमहू बैठ जाई, तुम पंचे हमका लागत खाइन का इंतजार कर रही हो। आउ का, चाची को तोहरी बोलाई ली ना, पहले रसोई का रसम है अपन, हम कहन सब जनी खाए पी लिया है उनके हाथे क्या। अरे महतरिया तो इतने बतलात, अब तो बियाह के आहिन गए, जिंदगी भर अपन खाए। हाँ, जैका खाए के मन हुआ चाची उनका चली आवा करें, अब का वहाँ भागी जात कहूँ का? कह रे बहनी, वहाँ ठीक है कहन ना? हऊ का, सही बात, अब तो भौजी रहबे करी, बनौबे करी, हमहू पाएन अब छुट्टी, खूब बनाएन खवाएन सबका। अब तो छुट्टी काहे का पाइस? हैं, तोरो बियाह अब आसवा से लड़िका ढूंढब शुरू कर दीना। अब लड़िका ढूंढब शुरू कर दीना, अपन जब नहीं कि जाई ससुरे में बनाइस खवाइस जाए, का हुआ छुट्टी काहे का? आउ का बताओ भैया, नैहरे से छूटे तो ससुरे में ही है। लियो भैया, भौजी आई गए। लियो, गरम गरम खीर लाए आएन, सब जने खा जाओ। पहले खाए के चेक करके बताओ, फिर पूड़ी लाई था भाई। थोड़ी सब्जी बनाई ली ने आलू के कलहरी, तो हम कहन पूड़ी सब्जी खवाई दिया भाई, खीर खवाई दिया भाई। ला पतोहिया ला खाई, यही खातिन त चली आएन कि नाश्ता होई जाए। ले सब जने खा जा, इनका खातिन अब एक कटोरी अलग से लाई, तीन कटोरी लेके आएन है। अरे का करियो, परेशान ना हुआ, ये बहनीवा वाले से हम खाई ले। अब हम बहनीवा शुरू से बचपने से ये काम खाई लेई था। देखा भैया कैसा पक्षपात ले आती, हाँ, कि भौजी कहिया मेहनत ज्यादा ना पारे। अरे बहनीवा सोचा कर नहीं ना उठा, उहू के शादी भई बा इतने लंबे परिवार में यहाँ। चलो खाओ ना चाची, अम्मा खातू नहीं ना अपन अपन कटोरी का। हाँ हाँ, खातू नहीं सब जने। कैसे बनी है खीर? ठीक है बनी है, लेकिन थोड़ा कमियां रही है वही मा। अब देखा, खीर में यहाँ दूध कम रहा, थोड़ी जौन छोटकइवा इलायची परत है, वही के महक कम आई रही, मीठ कम है, थोड़ा और मीठ हुए के चाहत रही। चावल थोड़ा कल्हारियो नहीं ना, ऐसे डार दिया। हमका लागत भौजी, हमरे हाथे खीर सबका खाई लिया ना पूरा घरे परिवार, हमेशा खात उंगरी चाटत रही जात, कहे नहीं चाची, कहे नहीं अम्मा? हाँ दुलहिन, थोड़ा मीठ कम रहे, हमरे बिटिया से तो सीख ली खीर वीर कही बिध बनाई जात है थोड़ा। अरे बहिनी का बात का बुरा न माने, थोड़ा जौन है कि मुँह पा साफ कहि दियात है, बाकी ठीक बनी है, खीर में कौनो कमी नहीं रही हमारी तरफ से। हमारी तरफ से ठीक ही रही है, 50-50% जात है, बाकी तोर नंद खीर वीर तो और अच्छी न बनाई लिया टाप का। देख लिया अब तो चाची हमार बड़ाई कर दिहिस। भौजी का लागत ज्यादा खाना वाना बनावे आवत नहीं ना। अरे नहीं नंदरानी, ऐसी बात नहीं ना। हम अपने घर परिवार में, जैसे आप अपने घर परिवार में यहाँ खाना बनौतू है, सबका खवौतू है, शादी ब्याहन में बनौतू, वही तना हमहू जौन है कि बहुत अच्छा खाना, अब कोशिश तो हम बहुत अच्छी करेन है। हमरे हाथे खीर बनाए के सबका खवाई था अपने घर परिवार में तो सबका बहुत पसंद आवत है, लेकिन बस आपका पता नहीं काहे नहीं पसंद आई। बनाएन तो बहुत अच्छी रहे अपनी कोशिश के हिसाब से हम। अरे कौनो बात नहीं, परेशान ना हुआ, बहिनीवा के तो आदत ही नहीं तनके बोले के यहाँ जौन है कि खीर में कौनो गड़बड़ी नहीं रही, बहुत अच्छी खीर बनी है। अब भैया तो तुम्हार तारीफ करबई करी है भौजी, हैं? बाकी इतना गड़बड़ा नहीं रही, लेकिन थोड़ा सुधार करे के चाहिए। अच्छा अच्छा, ठीक है नंदरानी। बाकी पतोहिया नेग चार अबे घरे जाबे तो लइके अउबे तोरी खातिर, ठीक है? हम कहेन पहले नाश्ता करी आई, पेट पूजा, फिर एक बार लइके आई। ठीक है चाची, कौनो बात नहीं ना। ठीक, अच्छा हम चली था फिर, खाना आना बनाए ले चले। कही रे पिंकीवा, खीर में तो कौनो अत्ता गड़बड़ी नहीं रहे, जौने हिसाब से वह बनाइस, इतनी मेहनत करके पहिल रसोई आए रही, हैं? इतनी बेइज्जती करे कौन जरूरत तोही का, आए? देख लिहे अम्मा, देख लिहे चाची, हमरे भैया का बड़ा खराब लाग, भौजी के थोड़ा बेइज्जती का नहीं करी दीना। बेचारी उदास होई, इतनी मेहनत से बनाइस रही। जा पिंकी बिटिया, ये लगे अपनी भौजी से कह दे जाए, कढ़ी फुलौरी बनाई लिए, आ जौन है थोड़ी झूरी बरा बनाई लिए, गुड़ से खाई जइहैं, आ थोड़ी जौन है पूड़ी सुहारी निकाल लई, ठीक है, ये लगे खाना बनाई लिए जाए। ठीक है अम्मा, बहिनी हम कह दे जाए। ला, संझा होई गई, पूरा दिन अब काम धंधा करेन, सबका बनान खवान, अपनी अम्मा का कॉल लगा के बतला लई थी, मन में शांति होई जाए थोड़ा, हाल चाल तो ले लई। हेलो। हाँ अम्मा, का है, तबीयत नहीं सही का? अरे बिटिया, जब से तुम गई हो जौने रोज से, बड़ी याद आवत तोहारी। अब जनतुआ है तोहारी आदत परी रही, सबेरन उठ के चाह नाश्ता खाना पानी, तोहारी भौजी कहाँ ध्यान देत रही इतना, तोही बनाओ खवाओ सब कुछ करवाओ, तो हमार आदत परी है। अब टाइम बुटाइम पर समय से जब से तुम्हार विदाई भई, टाइम बिटाइम सब हुए लाग, नहीं टेम टेम पर तुमसे नाश्ता वास्ता सब दिए देतू रही। अब बड़ी याद आवत बिटिया तोहारी। अब देखो चौथी आने अइहैं भैया होरी तोहारी, बप्पा होरी। अच्छा अच्छा, टेंशन ना लियो अम्मा, जल्दी अउबे, बप्पा उनका भेजियो तो आई जाबे हम। और बिटिया बताओ, आज तुम्हारी रसोई के पहली रसम रही, आज तो अच्छा अच्छा का बनायो रहे तोहरे हाथे के तो बनावा सबका पसंद आवा होई, खूब जम के तारीफ भय होई तुम्हारी, जब हियाँ तुम्हारी सबका तारीफ करा करत है। हाँ अम्मा, खीर बनाएन है, पूड़ी बनाएन है, बहुत अच्छी तारीफ भय, जम के तारीफ भय, बहुत अच्छा, सबका बहुत पसंद आवा है। का बिटिया, थोड़ा सोच शंका में बोली रही हूँ, का बात है, नहीं पसंद आई का तुम्हारे हाथे खीर बनाई? हियाँ तो बहुत अच्छे से बनाउतू खवाउतू रही सबका, और जौन है कि तुम्हारे हाथे में तो अन्नपूर्णा माई साक्षात बसी है, जादू है, कितना बढ़िया बनाई लेतू है, तो ऐसे पसंद नहीं आवा हमका लागत कहू का। हाँ अम्मा, अब सबका तो ठीक है कहा तरह है। अब जौन हमार नंद कहती रही कि हमरे हाथे के बनाई, हमारे घर परिवार में यहाँ ज्यादा सबका पसंद आवत है, आ थोड़ा शक्कर कम है तो थोड़ा चाउर कम कल्हारे हो, ई इतना सब कहती रही तो थोड़ा मन दुखी होइगा कि आजे बताओ पहली रसोई का रसम रही, हमारी नंद थोड़ा ज्यादा बोल देती हैं, थोड़ा खराब तो लगबे भा पहिल दिन, लेकिन कौनो बात नहीं अम्मा, अब जौन है नंद आही। अरे बिटिया, वो तुमसे छोटी हैं भाई, नादान हैं। जज्जा से उनका जौन है कि उम्र होई तो जज्जा से फिर उनका गंभीरता आई। और दामाद बाबू का कहिनी? अरे अम्मा, वी तो कहिन कि अच्छी खीर बनी, वी तो बहुत तारीफ करिन। अच्छा अच्छा बिटिया, आ नंदा तो बिटिया बड़ी नहीं है, इतना छोटी नहीं, ना समझदार थोड़े है। अरे अम्मा, बड़ी है, अब इनसे 21 साल तो छोटी आई तुम्हारे दामाद से। बियाहे का रिश्ता लड़िका ढूंढत आ रही थी, एमए बीए पास होई गई है, का हुआ छोटी थोड़े हैं, 21-22 साल उम्र है। अच्छा अच्छा, चलो ठीक है, वही का नहीं पसंद आई तुम्हारी नंदा का, लेकिन सबका घर भरन का तो पसंद आवा बिटिया। थोड़ा ध्यान दे के खाना पीना बनायो, और वैसे खाना पीना में तो तुम्हारी हाथ बहुत अच्छे से बैठा है, कौनो जौन है कि कहे वाली बात ही नहीं ना। बस सबका अच्छे से मान सम्मान करे, बनाए खवाए, सेवा पानी करे, हैं? अच्छा ठीक है अम्मा, हम कहन हाल चाल ले ली, तसल्ली मिल गई, आवत है तुम्हारा दामाद। देखी का कहा थी। ठीक है बिटिया, राम राम। ठीक है अम्मा, नमस्ते। इतनी मेहनत से बताओ खीर बनावा, हमरे मइके में सबका हमरे हाथे के बनावा पसंद आवत है। और हमारी नंद का का जानी कस केतना कमी लागवा है, खीर तो हमहू खावत, हमका तो बड़ी नीक लागी। आए रहे इनसे पूछी भला कि सही में यहाँ खीर अच्छी बनी कि बेकार है, सही में बनी रहे, कहूँ अस तो ना हुए। हमरे सर्दी जुकाम हुए तो हमार जबान खराब, हमका कुछ जान ना परत हुए। का है? हमका लागत है बहिनीवा कि हमरे बातन से तुम परेशान हो। अरे ज्यादा सोचो ना, और खीर बहुत अच्छी बनी रहा है। और नहीं नहीं, मैं थोड़ा एडजस्टमेंट करे में घर में, हम जानी तुमहू दुख तकलीफ होत है। अत्ता बड़ा परिवार तुम्हारा नहीं ना, हमारा बहुत बड़ा परिवार है। कौनो बात नहीं, धीरे धीरे हमार बहिनीवा सुधर जाई, संभर जाई। वो मुँहन पहिया भड़ाके बोल दिया, चाहे केहू का अच्छा लागे कुछ और चाहे खराब लागे कुछ। अरे नहीं, वैसी कौनो बात नहीं। खैर, ई पूछे तो रहन कि खीर सही में बेकार बनी रहे का? हम तो खाएन तो हमका तो ठीक लाग, कौनो कमी जस्ती नहीं मालूम भई कि कहूँ अस तो नहीं, हमार सर्दी जुकाम के वजह से जबाने खराब है। अरे नहीं नहीं, खीर बहुत अच्छी बनी रहा, सच में बहुत अच्छी बनी रहा। चलो अच्छा छोड़ो, खीर का टॉपिक हटाओ अब, जौन है चुपचाप आराम करो। दिन भर खाना सबका बनायो, पूरे परिवार का खवायो, और खीर पूड़ी बनायो, कढ़ी फुलौरी बनायो, बरा बनायो, बर्तन मांजो, घर सफाई करियो, अत्ता काम बहुत कर लियो बहिन, नई नई बियाह भवा। थोड़ा आराम कर लियो, फिर काल सवेरे जल्दी उठी जायो फिर से। हाँ, थोड़ा अम्मा कहिए साफ सफाई पसंद है। उठी तो हम अपने मइके में जी जल्दी जाइत रहेन, उठी जाबे, नहाए धोए के बासन चौका करके, नहाए धोए के तब खाना दाना बनौबे, कहे वाला मौका हम खुदे नहीं देइत। लेकिन आज जस नंद रानी पहिले दिन हमार इतनी बेइज्जती कर दीन, थोड़ा बहुत अजीब लाग है। अरे चलो, कौनो बात नहीं, उनके छोड़ो बात। हाँ, बहिनीवा हमार कहिन दिया सबका ही तना। ला, थोड़ा पछोरी दई है गेहूं, एक दलिया जौन है बनवा के रख लिया, बस सवेरे सवेरे नाश्ता में बनवा लिया करब। हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। सासू अम्मा, गुड मॉर्निंग। हाँ पतोहिया, गुड मॉर्निंग। सासू अम्मा, अरे पछोरतू अच्छा तू काहे, हम सब कर लेई त ई काहे कुली काम करे लागी? अब पतोहिया आएगे, तुम्हारी पतोहिया का रहते भए कुली काम कर लिया होई सब, अच्छा नहीं लागत, केहू देखी तो का कही? अरे पतोहिया, ती गेहूं रखे रहे, ती आधे दरे न है, वही दिन तो सोचेन कि ला थोड़ा इमा छिलका छुलका है पछोर दई, तो तोहसे अपन नाश्ता में यहाँ दरिया वरिया बनवाई लिया भाई। बूढ़ बुढ़ापा शरीर होइ गया, अब दरिया वरिया खाए तो थोड़ा पच जात है, पकौड़ी सकौड़ी पचती नहीं ना अब हमका। तो पतोहिया ना होता तो हमरी खातिन दरिया बनाई देती नाश्ता में, आ सबकी खातिन अपन जौ बनावे के होए, अपन जौ मन हुए खाए के होए बनाई लियो। हाँ सासू अम्मा, बनाई देबे, दरिया बनाई देबे आपके लिए, बाकी सबके लिए चाहे पराठा या चाहे पकौड़ी, जो को जौन कही बना देबे। अरे अम्मा, तुम भौजी के चक्कर में कहाँ परी हो? भौजी की दरिया वरिया बनावे कहाँ आवत होई? अब भौजी के हाथे का बनावा तुमका नीकौ लागी? दरिया तो हम सबसे बढ़िया बनाए लेइत है, तुम जनतू नहीं ना। अब काल खीर बनाए के धरी ना है तो केहू का पसंद नहीं आवा, तो दरिया कहाँ का इनके हाथे बनावा तुमका नीक लागी? हाँ, ई तो बात सही कहे बिटिया हमारी। दरिया जौन है कि यह बहुत अच्छी बनाई दिया, नमकीन दरिया। तोहिन जा बिटिया हो, कलहारी भूज के अपनी भौजी का सिखाई दे, साथे रसोइया में खड़ी होई के जौने औरे दिन से वह बनाई दियावा करी, आज तो बनाई दे जा। अरे नाही सासू अम्मा, दरिया वरिया हम सब बनाई लेबे। हाँ, हम सब कुछ अपने मइके बनावा करित रहन, हमका सब आवत बनावे। अरे पतोहिया, बिटिया हमार ठीक कहा, तो मान लियो ना बनावा आवे, ना मन का बना पावे तो फिर। अच्छा जाओ, तुम अत्ता कहत हुआ है तो जा बना डारो जाए, जाओ। ठीक है सासू अम्मा, लाओ लइके जाई। का अम्मा, आजकल भौजी के ज्यादा नहीं तारीफ हुए लागी? अबे वह बनाए के नीक खवौबो नहीं भे। काल खीर बनाइस तौन बड़ा नीक बनाइस, आ दरिया सौंपी दिया वही का। बिटिया का हाथे के तुमका नहीं नीक लागत है बा? अरे नहीं बिटिया, वह सब बात नहीं ना। आज जानत है काल का तो ससुरे चली जाई, पतोहिए के सब कुछ करे धरे कहे। अपन उल्टा सीधा जौन बनाई फिरी, जौन कमी रही है बताई दीन जाए, सुधारी लई। चलो ठीक है, देखती भौजी कहीं बीत कलौती बनाए के। बन्नी करे फोन पे बात, बन्ना मुझसे मिलने आना। हो बन्नी करे फोन पे बात, बन्ना मुझसे मिलने आना। तू मुझसे मिलने आना, मंदिर के बहाने आना। तू मुझसे मिलने आना, मंदिर के बहाने आना। पूजा करेंगे दोनों साथ, बन्ना मुझसे मिलने आना। हो पूजा करेंगे दोनों साथ, बन्ना मुझसे मिलने आना। चली दरिया बनी गए, सासू अम्मा का दे आई जाए, और फिर सबकी खातिन चाह पकौड़ी बनाई। अरे अम्मा, इतनी देर होई गई, अबे भौजी दरिया नहीं बना पाई, इतनी देर में तो हम का जानी कई जनन का दरिया, पियाजी, पकौड़ी, चाह बनाए के सब खवाई दई। लौतिन हुइहैं बनाए के, कौन हुआ बहिन ब्यार होई गई। अरे भौजी, अतनी बियार होई गई, बनाए के लायू। अरे मूड़े पर से तनिक सर पर से पल्ला वल्ला लइ लीन करा। अरे नंदरानी, हम कहा कि हियाँ कौन हमसे बड़ा कऊ बैठ है, ना तो हमसे बड़ा ससुर है कऊ, ना तो हियाँ जेठ है, तो ई खातिर नहीं लीना, घर के बाहर निकरी तो ओढ़ी लई था। हले सासू अम्मा, तुम्हरे लिए हम दरिया बनाए के लेके आन, खाए लियो पहिले, आ फिर सबकी खातिर चाह वाह चढ़ाए आन, फिर पकौड़ी तले का है बस। हाँ पतोहिया, ला। देखा सुनम तो दरिया एकदम ठीक लागत है, पेर पेर बनाए मसाला वसाला डारी के, लेकिन अब स्वाद मा कई विधि लागे के कौनो गारंटी नहीं न। चेक करके बताओ तो अम्मा तई। रुक जाए अम्मा, एक चम्मच हमका ला पहिले चेक कराए दे। अरे दादा रे दादा, इमा तो नमक बहुत ज्यादा भरा है, मिर्चा बहुत ज्यादा, ई भी के दरिया कहूँ बनत है? अरे पतोहिया, हम तोहसे कहेन रहे ना कि हमरी बिटिया के बनावे दे, तोय ना बनाइसु, कहेन रहे ना, लेकिन तोय हमार बात नहीं मानी। आ सब दरिया पूरी जत्ती दरी के पछोरी के धरिन, सब पूरी मेहनत हमार बर्बाद कर दिहे। आय? अरे सासू अम्मा, बनाएन तो हम ठीक है, एक बार तुमहू तो खाए के देख लियो, जौन है का पता तुमका ठीक लागे। बनाएन तो बड़े मन से, बड़े ठीक से। मने तुमका का लागत कि हमार बिटिया झूठी बोलत है? आय? चलो वही दिन खीर बनाए, कुछ नहीं कहेन, कौनो बात नहीं रही, पहिल रसम रसोई के रही। लेकिन अब का हमार बिटिया झूठी बोली? आय? तो हम जौन अपनी बिटिया के बात न मानी, वो खाई लिहिस, बताई दिहिस तो विश्वास कई ली ना। का कौनो नारी है तो वह झूठी बोली? अरे तुम्हारी अच्छाई के लिए वह कमी बतावत है कि जौन कमियां है कम से कम सुधार ही लियो। मानी कि तुम लंबे परिवार से नहीं न हो, हमरे परिवार में परी है, सब चीज हम पंचे खाए पिए वाले हन, अच्छे से हम पंचे खाते पीते घर के हन, तो वही हिसाबन से तुमका चले के परी ना। बिटिया, ओ पिंकी बिटिया। हाँ अम्मा, बोलू। बिटिया हो, अपनी भौजी कहिया तो रसोइया में सब नियम समझाई दे, और सब जौन जौन खाना जस जस खावा जा, सब इका धीरे धीरे सिखाई दे। इका कुछ नहीं आवत है। नून मिर्चा भरे परी, बताओ, बनाए के लाई, दरिया पूरी खराब कर दिहिनी। जा इका लौटार दे। हाँ ले भौजी, एका तुमहिन खाई लिहो। ई दरिया को खाई मा नून मिर्चा सब भरा पड़ा है। अरे नंदरानी, हम तो बहुत अच्छे से बनाएन है, अब हम चखेन थोड़े है, लेकिन हमें जान भरी ना नमक ज्यादा भवा ना मिर्ची ज्यादा भय है। कही तह सासू अम्मा, एक बार खाली खाई लियो बस। हम कही दी ना, फिर वही बात, हम अपनी बिटिया के बातें पे विश्वास ना करी, हैं? इमा तो एक बेकार वाली बात तो कही रही। हमार बिटिया जब कही दीस मने पत्थर का लकीर, अब कहूँ वह झूठी बोली, लई जा हमारी आँखन के सामने से, हम ना खाबे पीबे। ठीक है सासू अम्मा, जाए थे कुछ और बनाए के लाई थे। अरे भौजी बस करब, तुम्हारे बस का नहीं, हमारे घर के रसोइयादारी संभारब, हम आई थे तुमका बताई था हुए। जा बिटिया, नहीं फिर गड़बड़ करके धरी दई कहूँ। का जनी आजकल के बिटिहनी कैसे कैसे खाना दाना बनौती, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। बता, हमार बिटिया एक इतनी समझदार बनाए, इतना वही का तारीफ करत है, पूरा घर परिवार वही के हाथे के बनवा। अगर हमार सासू अम्मा आज हमरे हाथे का दरिया खाए होती तो इतनी टेस्टी बनान है, बाद में हम खाए के देखेन, हमका बहुत अच्छी लागे। लेकिन हमरी नंद के बात पहिया आए के हमका इतना सुनाई डारिन, बता, चखी के नहीं देखिन, ई सरासर अन्याय हमरे साथे होत है। इतना बढ़िया बताओ, हम अपन पूरा मन ध्यान लगाए के खाना बनाई थे, आज तक का हमरे मइके में कहू फी नहीं लगा पावा हमरे खाना में। आज हियाँ बताओ, हम कहू के मन का खाने नहीं बनाए पाइत। आ हमरी नंदाई अब किचन में बतावे हमका सहूर। इतना घर परिवार रिश्तेदारन का हम बनाए बनाए खवाए डारा, किचन में टोका टाकी करे अब। अब कहि के फोन आएगा, ई तो हमरे छोटका भाई का फोन आए। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। अरे नमस्ते रामू, नमस्ते। अउ का हाल चाल, ठीक है? हाँ हाँ दीदी, सब बढ़िया है। तुम सुनाओ, सब कुछ वहाँ ठीक ठाक है? अरे भैया रामू, का बताई, कुछ नहीं ठीक ठाक। का बताई तुमका अपने घर के परेशानी। अरे का भवा दीदी, कौनो परेशानी? जीजा कुछ कहिन का कि तुम्हारी सास कुछ कहिन? हमका बताओ, हम अबहीं लग गए ना इधर मोटरसाइकिल लेके। अरे भैया, मोटरसाइकिल लेके आवे कौनो जरूरत नहीं, बस कुछ बात नहीं। अरे भैया, तो बता पहले एक चीज सच्चाई से बताइस, हमरे हाथे के बनावा तोहिका खाना पसंद आवत रहा कि नहीं पसंद आवत रहा? अरे दीदी, तो जौन जौन बनौती रही, हम तो उंगली चाटत रही जाइत रहन, और कतनी तारीफ करीत रहन। और यस को कहत कि नहीं पसंद आवत तोरे हाथे के, तोरे ससुरे वाले तो खूब तारीफ करत होइहैं। अरे भैया, वही तो परेशानी है कि जौन जौन बनाई थे यहाँ कहू पसंद ही नहीं आवत भैया। हम खाई तो हमका ठीक लागत है, आ सबसे ज्यादा तो हमका सबका पसंद आ जाए, तोरे जीजा को पसंद आ जाए। आ जौन हमार नंद बड़ी कानून करत, वही का पसंद ही नहीं आवत कौनो चीज। पहिल दिन रसोई के रसम रही, खीर पूड़ी बनात, वह नहीं पसंद आवा, वही का दरिया बना के नाश्ता में दीना। सास का तो नंद कानून करी, सास खाबे नहीं बे, नंदन के कानून पर सासो हमका हजार बातें सुनाए डारिस। का करी, हम अपने नंद से होई गए बहुत परेशान। ए भैया, एक हमरे मन में आइडिया विचार आई रहा, बताओ तो। हाँ दीदी, कौन विचार? भैया, एक बात बता, हमार नंद द्याखा सुने सकल सूरत में कहीं भी ठीक ठाक लागत, तो का पसंद है कि नहीं? अरे दीदी, हम तो तोहरी नंद कहिया जयमलवा में देखे ना, पसंद कर ली ना, बढ़िया चिक्कनी मुक्कनी, वह लटाई निकारे रहत है, हमका तो बड़ी नीक लागत तोर नंद। बस भैया, बस ई बात बनि गई। हे भैया, अब जस जस तोइका हम बताइस है, वसे वस आइ के हियाँ बोल दिहिस। और तोइका हमार नंद पसंद कर लई, भैया एका लई जा शादी करके हमरे घरे, और तोही ना अब एका सुधारिसु। है तो सब ठीक है ठाक स्वभाव में यहाँ, सीधा बोलिन से गोली मार दिया था। गुस्साए के नहीं कहा, मुस्कुराइन के इतना करियाजा में यहाँ इतना तीर चलाइ दिया था भैया। अरे दीदी, हम समझ गए, तुम टेंशन ना लियो, बस पूरी बात हम समझ गए। अब का करे हमका आगे, एक बार ऐसा गेम खेली कि तुम्हार नंद हमका पसंद कर लिए खाली बस। फिर देखो, ये हमरे घरे आवे तो एका हम पूरा बदला, जत्ता तुमका परेशान कई रही ना, हम खूब बदला ऐसे निखरवाई। एका सब चीज बनावे आवत है, बहुत तारीफ करवावत ना अपन कि हमका सब चीज बनावे आवत है, घर परिवार में हम सबका बनाइत खवाइत है। तो यही का फिर हिये समझ में आई कि कितना बनावे आवत। अब दीदी फोन रखो, हम तुम्हारे घरे आए रहन। अरे भैया, रात ही होइ गई, अब सबका खवाए बनाए दीना है, सबेरे आए काल सबेरे। ठीक है दीदी, ठीक है, बाय, गुड नाइट, सो जाओ तब तक। ठीक है भैया, तोहरे जीजा के इंतजार कई रहन। ठीक है, ठीक है, काल ही मिलब आए हम। अब यऊ कुछ बोलती नहीं, हमरे my husband यऊ कुछ नहीं बोलत है, लेकिन अब जौन है, अब चुप मार के हमका नहीं बैठे के। इनहिन के कहन नंदरानी के सास आवाई जाती हैं, इनका बियाह कराई दे अपने घर में अपने भाई के साथे, तो वह सुधारी। भाई का है समा है बड़ा कंतड़ी। नहीं, दिमाग खराब होइगा जौने दिन से आना। मर जाल के सुधे मुँहे बात कइ लिए। गुस्साए के न कहिए कौनो चीज, मुस्कराइन के सीधा गोलिन दागे रहती जब देखो जब। आए जाए हमरे हस्बैंड, बस उनका खाना वाना दई, सोए जाई चुप्पे, सबेरे फिर हमार भाई आई जाई तब पता चली। बिटिया पिंकी, अरे बिटिया सोतू हुआ तो उठ जा, सबेर होइगा। अरे अम्मा, हम अब का उठेन, हम तहिने के उठी गएन, खेते पाते सब घूमी आयन। अच्छा अच्छा बिटिया ठीक, हम कहा अपन उठ जा, नाश्ता पानी देखा तुम्हारी भौजी का बनौती हुए, अपन खाए पी के जाओ अपन स्कूले स्कूले जाए कॉलेज वालेज तो। अरे अम्मा भुलाई गई है, हमार एमए बीए सब होई गवा कॉलेज, अब कौन पढ़ाई पढ़ाई का। गोड़ धरी अम्मा। अरे खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा, आओ। रामू आई हो ना? हाँ अम्मा, सही पहचाने हो। बिट्टी, ऐसे भागे हमरे खटिया कहिया, रामू भैया को बैठाई दे। अरे रामू, तुम कैसे अचानक आए गए हो? अरे दीदी, तुमसे मुलाकात करे का हुआ सोचे विचारे का है। गोड़ धरी दीदी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा, अच्छा बैठे रहा, हम अबहिन चाह नाश्ता बनाए के लाइत है। सुबेर भवा, चाह नाश्ता के टाइम है। अरे नाही दीदी, इतने दिन बाद मुलाकात ही भय, बैठो का हुआ। हमार तो यह मानब है अम्मा कि जौन है कि जतनी घर की स्त्री गृहिणी रहती हैं, हाउस वाइफ हैं, सब खाना दाना में बेचारी जुटी रहती, उन्हून कहिया मौका मिले के चाहिए थोड़ा रेस्ट करे कहिया, का वही दिन भर रसोइया में घुसी रहती हैं। हमका नहीं नीक लागत ज्यादा रसोइया में औरतें घुसी रहती तो। अरे थोड़ा अपने लिए टाइम निकालें, बैठें, हाँ, दिन भर का। हमार तो यह मानब है अम्मा। हाँ भैया रामू, का मानब है? कि जब हमार बियाह होई तो हम तो अपने घर में नौकरानी लगवाई लियाबे, तौनी हमरी दुलहिन का एकदम फ्री, एकदम छुट्टी मिली रहे, काम धंधा से फुर्सत ही। का ओहिमा रसोइये खातिन जिंदगी थ्वारे उन्हीं के बनी है। अरे भैया रामू, कतने अच्छे बेटवा तुम्हार सोच विचार है। आजकल के लड़िका कहाँ सोचत है औरतन के बारे में यहाँ। हे अम्मा, भैया का यही बीत का लड़िका कहन ना है कि जौन औरतन के मान सम्मान इज्जत करे, वही तन के लड़िकन का जौन है ढूंढे बियाह हमें साथे करवावे खातिन। ए भैया रामू बेटवा, बुरा ना मानत एक बात कही, आखिर बियाह शादी करबे करियो, घर के घर ही में ना रिश्ता जोड़ी लीन जाए। हमारी बिटिया के साथे बियाह कर लिए, हमार बिटिया तुमका शायद पसंद करत का नहीं पिंकी? हाँ हाँ, ये बीत के विचार वाले लोग हमका बहुत पसंद है। अरे अम्मा, जब तुम कही रही तो कर दियो, अभी घरे आवा जाही रही, अब इनहू आवा करिहैं अपने मइके, वैसे हम अपनी बहिनी का मुलाकात कर लियावा करबै, का नहीं दीदी, ठीक है कि नहीं रिश्ता? अरे रामू भैया, हमका कौनो एतराज नहीं न, हमार नंद तुमका पसंद आई रही तो कर लियो। सासू अम्मा बढ़िया तो है, घर के घरहिन में रही है बच्ची। तब ठीक है, सब जने राजी तो फिर कौनो बात ही नहीं ना। आ जाओ भैया, संझा कहिया बातचीत करो, आ हमारी बिटिया कहिया तुम्हार भाई बहुत पसंद आवा, बियाह करवाए दीन जाए। ए अम्मा, भले इनका बियाह हमरे घर में होइगा, हमारी दीदी बहुत परेशान करी ने नहीं। आओ चलो पतोहिया अंदर बैठो, चले भीतरिया, परछन वरछन होई गई। चलो आओ अंदर बैठो, चले जौन है आराम आराम करो चले। ये अम्मा, आज इनहुन के पहिले रसोई का रसम आए, आज इनका बताई दीन जाई हमरे बहिन का जौन खूब सतौती हैं। हाँ बच्चा, गुस्सा तो हमरे लाग कि हमारी बिटिया तना नीक खाना बनाई देत है, अब वही के मुँह पा बेइज्जती, वही का कबो यह नहीं कहती कि हाँ अच्छा बना है। अरे भौजी, कतनी बियान लागी बनावे में यहाँ, ले आ जौन बनाए हुआ खीर सेवई हलवा। हले आप लोग के लिए बढ़िया काजू बादाम पिस्ता सब चीज डारी के बढ़िया सेवई बनाए हैं। मीठे शुरुआत करो आप तीनों लोग, हमरे हाथ का खइहो तो उंगली चाटत रह जइहे, इतना बढ़िया स्वादिष्ट हम बनाई थे। ई बता पतोहिया, बिंदी लगाई ली है और बेसर पहिरे है, आई सिंदूर को लगाई बियाहे के बाद यहाँ सिंदूर तो सबसे इम्पोर्टेंट रहत है। अरे सासू अम्मा, भूल ही गए ना, कौनो बात नहीं ना बहिन, लगाई लेब जाए। अच्छा, खा लिया आप लोग, बताओ तो। यह कौन सेवई आए बना के धरे, आए? यह तो खान में यहाँ का देखइन में नहीं नीक लागे तो मनई खाई का? इतनी बड़ी बड़ी सेवई। एका फेंका वैसी अम्मा होरी, सब जनी बहिनिया होरी। ले बच्ची, ये सेवई तुमहिन खा जाए, जब हमरे बेटवा का नहीं पसंद आई रही देखन तो हमका सबन का का पसंद आई? अरे लेकिन सासू अम्मा, आप लोग देखइन में फेंकी दिया, एक बार खाए के तो चखी के तो देखो, जौन है कि चलो इनका नहीं पसंद आए रही देखे, नंदरानी आप खाए के देखो, सासू अम्मा आप खाए के देखो, चखी के तो देखो एक बार। लाग ना मिर्ची तुम्हारे पतवहू। उ दिन याद करो, जौने दिन हमारी बहिनीवा का, जौन हमारी दीदी का यहाँ तुम, जौन है पहली रसोई के रसम में यहाँ खीर में यहाँ इतना नुकुस निकाले रहे, जबकि हमार दीदी खीर बहुत अच्छी बनावत, हमका पंचन का यहाँ खवावत, हम